कहो हे। हाँ भैया। ओलर के मोबाइल देखत हा, काम ओम न होए। का बा, का करे के बा? तोहका ना पता बा, खेते में खाद छींटे के बा, ट्रैक्टरे से हुई कुरियाओ, बोका चला, फरगु पलरी लेके दुनू जने छींट डारी, खेत जोतावे के बा। हम ना जाबे। तू न जाबे? नाहीं, शरीर बहुत पिरात, पता न काहे। शरीर पिरियात है? तोहरा भैंस राजू शरीर पिरियात है, चढ़ी जवानी माझा ढील। अबे तोहार न बियाह न गवन, तोहरा भैंस शरीर पिरियात है। तो कैसे होए कमुआ? घाम बा देखत हा भैया, जा मनई उनई कइ लेता ना। मनई कइ ले? हाँ। कुल मनई से होए? पैसो कहाँ से देबा मनई के? पैसा बा ना हमरे लगे। तोरे लगे ना आने, तब तू करबा न करबा, कैसे होए कमुआ? का देखा खाए भैया, जाए? जा कराए ले, मन नाहीं कहत बाटे। तोहार नाहीं मन कहत है? नहीं। चला ठीक बा, हमई खट खट तोहे खियाई, बियाह गवन हो तब पता चले तोहार। ए काका। का भैया? खाली है? का करे के बा? खाद छींटे के रही थोर के। कितना होए? 2 बीघा खेत बा काका, ट्रैक्टर वो खरिए गिरवाए है, वही फरगु पलरी लेके खेपिया देता, आज जोताई देत खेतवा। चला ठीक बा, छींट देब भैया। हाँ। जाते ही चौराहा पे। हाँ। अब्बे लौट के आवत ही छींट देब। अच्छा ठीक बा काका, तो अजुए आ जाबा? अजुए तोहार काम होइ जाए। हाँ। हाँ, जाए चौराहा पर लौट आई, हाँ? हाँ, जा। हे, हे, हे भैया। का, काका? 200 रुपया दे देता। हाँ। जाते चौराहा पे साग सब्जी ले ले, घर दे दे बनत, ओकरे बाद आज कमो तोहार कइ देबे। तो पहले पैसो ले लेबा? अरे नाहीं जानत हा, एक मनई और काम में बा। अच्छा। उ भरे हम बहाई, हाँ, हाँ। तबे तो होई पाए, तो वो कुछ खर्चा पानी दे दे। चला ठीक बा, मैं पैसो दे, 200 तू अब हाँ ले, लेकिन हम ले ना, ये बैठे गाड़ी, चला ऐसे घर दे दे। चला उसे घर से अपन चौराहा पे ले, वैसे चलाई। हाँ, चला बैठे, बैठे काका। लेकिन काका आए जाए। अरे अजुए काम तोहार होइ जाए भैया, जाना है। हाँ। हाँ। काहे से जानता है, गाँव में सबके खेत जोत उठे, अब हमरे बाकी भी। हाँ, लेकिन पैसा तुरंते चाहे कुल। पैसे कुल मिले तुरंत काका। ठीक बा, ठीक बा। चला। चिंटुआ, ए चिंटुआ, करे काउ घरम करते भैया हुआ? का काका? काउ घरम करत है बैठ के? का भा बताउआ? आज काम पाइ गए है। कोनो बड़वा काम बा का? नाही, 2 बीघा खाद छींटे के बा। हाँ। 500-500 रुपये मिले। 2 बीघा छींटे के बा? हाँ। एक काम कर, ते खाए पी तैयार होइ गए। हाँ। जाई हम करौदी से, हाँ। जाई एक आध शीशी लेके आई, एक आध पैक लगा के चला मार दिए जाए घाम भले भक्त का। ठीक बा चाचा, का तैयार होए बा, का ऑफिस में जाए बा, खेतवा में तो करे बा। अच्छा ठीक, चला। जे हम तैयार हो, जल्दी से आवत ही। जल्दी आवा। हाँ। चिंटुआ। का काका? चल घाम भा बाटे, जल्दी जल्दी छींट देई। चलो ठीक बा। अब लेकिन काका है। हाँ? भाई, लेकिन बिना हम एक पैक लेहे जुटब ना, बताए जैसे इतना घाम भा बा। हम जानत है बिना पिए ते काम नाहीं करते, ई नाते देखत है पानी वानी लेके चलत है या। चलो ठीक बा, एक एक पैक मारब तबे जुटब। चल, चल, तब जल्दी। अब तू झमाझम भर के उठाए दी है, हाँ। अब हम छींट देब। चल, तब हुआँ मुक तरह का पैक मार लिए जाए, तब चल जाए। हाँ, चला। आवे, आवे, आवे। चिंटुआ। हाँ काका। ये नलको चलाओ तो, पानी हम भर ले। बस कर, बस, बस, बस। ई मिले ले का? हाँ, मिले ले। कहाँ मार जाए? चल तब हम मरोप मार ले। चल, हम मार ले, तब चल जाए। चल, आओ। ये तो बटबो ना की। बैठ। कहीं छाँव बा। हाँ, हाँ, बैठ। ले, ले, पहले तई मार। मार, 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 मार। अरे, कुछ हमहू बचा रहे, खाली तहीं कुल मार लेबे। अरे रे, ये तो बड़ा तेज बा रे। पानी और मिला ले। नहीं, पहले इतना मार ले, मार, मार पहले। अरे धीरे से पीऊ, अबे काम करे एक बार, समझे? अरे राम। का करना रखा, वही माल उठे। हाँ। चल जाए। एका खतम कर के चली। बस, बस, बस। और मार ले। चल। काका बोतल उठाई लेते, फिर काम दे। चला। चल, चल भैया, बटला ले है। वो हरिये कहाँ जाता है? हरिये चला। ए, मौक दिया, चल। हे काका। का रे? यही लागे एको मिले चलतन खेतवा में, कहाँ पानी पउबे? लेकिन अबे नाहीं पिए के बा। हाँ, अबे नाहीं पिए बा, कामो के एक बाद पी जाए, लेकिन पानी कहाँ पउबे, यही लागे धर लाई से। काम के एक बादे पिए लेकिन। हाँ, यही लागे ही मिले आई लो, ओकरे बाद कामो के एक बाद तब पी जाए। चल, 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 अबे। चला, मेरे को चला। चला भैया, चला। अरे, गर्मी बहुत तेज बा। खाद कुल छीट ले, तबई जाके पी जाए हो, जान ले। हाँ, काका। हाँ। रुका रहा, रुका रहा, रुका रहा। हम लेहरे के लेबे ताई। राय दे, हम ले, नाहीं तै जिन ले। राय दे। उठाओ हमका। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। चल। हे काका। हाँ? मजा ना आया यार, देते ना घोट मार ले। देख, तोसे बताए रे, बिना काम के है जिन पीऊ। अब है कमोन हुई प्याए, समझे? अरे राजू काका समझत ना है, बहुत बम है। एक घोट तुम्हारा, एक घोट हम। मनबे ना। ओकरे बाद चला फेंक तुरंत जुट ये है कि। अरे ससुरवा का बताए, बैठ, बैठ। अरे माई रे। देखत है कितना तेज घाम भा बाटे। अरे राम रे। अरे ले तक तो हम न कुल न पी पाए हम। काका हो। हाँ। अभी कला धरे रहा। रच के हम और पी ली तन के भाई। पी ले। आधा बचा रहा। आधा पे फेंके के बाद मारिए। अब एका जौन बा खाद छीट ले तब पी जाए। हाँ। चल। चल। पहले अच्छे से पकड़ो। चल भाई, चल। अरे बुढ़ी माई रे। चल, हम लोग लिया चल। कहाँ बारे खदिया? खदिया कहाँ बारे? काका पहुँचे, ये सामने गया। कहाँ बारे? ओ, चल, चल। कहत रहे कुल दिन तू, लेकिन तै पियाई दे। काका तो समझत ना है, खाली तू भरा देखा, अबे हम कैसे फेंकी थे। चल भाई। ये खदिया है रे? हाँ, भरा देखा, अबे हम कैसे फेंकी थे, खाली तू भरा में तेज रहा बस। सारे खाद है का भाई? चल पकड़, पकड़, पकड़। फेंक, फेंक। ला, ला, हाले ला, हाले। काका, तू खाली भरे रहा बस। हे काका। हाँ? राजू जवन धरे है, वो अब गरमाई गए। अरे भैया, पहले एक एक ले तब पे। ना समझत है, अब गरमाई गए, मजा खराब हो गया है। उहो मार ला, बे के देख, हम 10 मिनट फेंक दे। अरे ससुरवा, भाई, एको काम न होई पाए, एक एक ले तबे पीऊ। काका राजू, तू समझता ना है, बात माना करा। अबे वो गरम हो गया है, मजा खराब हो गया, बैठे ही। ले सारे पियो। बैठे ही। पियो सारे। आधा हम मार ले, आधा तू। अरे फेंक लो, तबे पिए होते रे। काका खत्म कर दिया। अबे देखता नहीं का हम चुटकी में फेंकब। राजू टेंशन रहता जिन ले। खदिया राजू मसा है। एकदम मसा ऐसा लागत है। तबे कहा था, अबे गरमा गया ना। करे ननका? हाँ? खदिए चल भरी। हाँ। एक खत्म कर दिए। हम थोर कौन ले, बाकी तक पी डार। थोर ले ले या। ले ले। ले जल्दी पियो, जल्दी पियो ले। चल, चल भरी। भर। अरे हमको उठाओ। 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 हाँ, बस, बस, बस। तसलवा सही कर। तसलवा सही कर। काका। हाँ? जल्दी जल्दी भरा राजू। अरे भरत है। बहुत ढेर ना है, एक घंटा में खलिया ही अब हम सब है। कहत है ससुर, कुल जिन पिया, लेकिन कुल पियाई देत है। अरे काका, गरमा जियत ना, हाँ। तो घोटात ना। उठावा। चल पकड़, पकड़ रे। का रे, का रे, तसला उठौते रहे हे लड़के, जे भाई का खदिया? कहाँ बाटा काका? अरे, अरे खदिया बहुत रे। चल भर, चल, चल, चल। कहाँ बा तसलवा हे? हे चिंटुआ। काका। हाँ? रुका यार, बहुत बढ़िया नींद आवत रहा, सो जो। अरे ससुरवा, खदिया बहुत एक नींद में बाटे यार। अरे राजू, खदिया अबे 5 मिनट फेंक देब, रुको, रात रात 5 मिनट आराम कर राजू, आधा फेंक दे। अच्छा रुक, भर दे, ते आराम कर ले, हम भर दे। ते आराम कर, हम भरत ही, भरत ही। आराम कर भैया, हम खुद ही बहाई देत है, समझे? का रे चिंटुआ? काका, फेंक दी। हाँ, हाँ, खदिया कुल फेंक दे भैया। चल, अब चल लिया। अब चल लिया। कहो नहीं से एक भैया कहेन खदिया छीटे के, ये सब तो परा है। चल तई भैया से बताइब हम। कौन आए रे बरबरात, हाँ? का रे? ओ भाई, काका सब इतना बढ़िया हवा चल रही है। हाँ, बहुत अच्छी नींद लगी रे। ए भैया, ए भैया, भैया। का रे? जेका कहा खदिया छीटे को, सब खेतवा में सोवा है। खेतवा में सोवा है? हाँ। खदिया ना छीटे? नाही। रुक जाई, देखी तो। खदिया ना छीटे हैं। इनका सबके देखा, ये सब तो खेते में उल्टा है। चिंटुआ। काका, ए काका। ए चिंटुआ। हाँ। बेनो न डोला। काका। के हाँ राजू बरबराता है यार? अरे खदिया हमार छीटे। अरे राजू जाता भैया, खदिया तोहार छीट दे, जातन खेतवा में देख ले भैया। अरे राजू, खेतवा में तो बाटे। राजू सोवत है, सोवत जाऊ खेतवा में देख के आवा, छीट दे कुल खदिया। काका। हाँ। काका। कवन है? पता ना यार होई। घर हम सो कौन सा न रहा है। तब राजू सोहू ना देता। काका रुको। चला तो उसी सब सवेरे मिले, अभी हजूर ना है। सवेरे जिन मिले, जा खेतवा में देख लू छीटे है। ठीक बा। हाँ। सवेरे बताई थे। डोलावत है। कहाँ बा बेनवा? डोलावत है। हाँ रे, हउआ लागत बा। हाँ, बा। का हो काका? का भैया? खदिया हमार छीट गई? अरे भैया, कहाँ खदिया छीट गए? का बा? राजू चिंटू से कहे रहे, "चल खदिया छिटवाए ले।" हाँ। लेकिन राजू नंबर एक बेवड़ा है सरवा। हाँ। 200 रुपये देहे रहा ना, हाँ। वो 200 रुपये के दारू मंगाए लेहे, अपनो पिए, हमहू के पियाए देहे। अरे तू तो साग सब्जी बदे ले रहा। अरे ये बतिये ही बे, जबरदस्ती जवन मंगवाए लेहे, अपनो खूब पी लेहे, हमहू के पियाए देहे। और खेतों हम गए भाई, ये जाल वहीं गिरे, दोनों मिले एकदम चित्त होइ गए। सोइ गए। सोइ गए, कुछ समझे नाहीं कब सबेर भा। तो आज चला, अब छीट दिए। भैया देखा, सागे सब्जी भरे के 200 रुपये देबा तब छीटब। अरे राजू, काल तबे देहे रहे 200 रुपये तोहे सागे सब्जी के। रोज तोहका 200 रुपये दे, तब तू खेते में जाबा और पी के उल्ट जाबा। राजू, न हमरे नून बा, न तेल बा, न मसाला बा, पैसवा देबा तबे ले, तब चल काम कर। नून, तेल, मसाला तोहरे ना, न पिए के तोहका चाही। हाँ? नूने, तेले, मसाला के फिकिर नाहीं न, बे दे दे, तजगो तू जाबा पी के उल्ट जाबा। बात तो सही है। हम रोज रोज न दे पाएब एडवांस। आज राजू तोका कहा नहीं आवत है कमो करे भी जाए। आज 200 रुपये तो तोहर कमो कई दे। तो काले 200 ले रहा कहाँ की है? अजगो दे दे, हम चूतिया ही दे दे तोहे घूमी। तो ना देबा जा, हम जाते यहाँ लौटू बा, खाद बाऊ कोई बहाई। तो हमार पैसो जोन ले आओ का, का करबे? राजू कहाँ तोका नहीं आवत है, देता 200 रुपये तक। तोरे कह दे कमो। अरे राजू, 200 पे काल दे यही। आज राजू, फिर तू मत भी जा यार, दिमाग खराब कर, हम जाते लौटू काम करे। यही के नाते पुरनिये कहे रहन, मनई के एडवांस पैसे कबो ना दे के आई। बहुत बात फर्रोस होत हैं मनई। अब मतलब हम 200 दे के चूतिए ही। बात तो सही है। हाँ? राजू, कहाँ तोहका नहीं आवत है? एको दाई नहीं आए? चला ठीक बा, हम तोसी धान एक लगवाई मिले, ओहमे समझे। पैसो ऐसे थोरो जाए देब आपन। अब हम चली दूसर मनई हेरी। करा तू कमुआ दे देब। काम करा तुरंत दे पैसे। देखा, 200 रुपये देबा तबे चलब। हम 200 फिर ना दे पाइब। तू पिएला मनई फिर जाबा, पी के उल्ट जाबा। चिंटुआ पिया देत, ना पीते त कैसे चिंटुआ पिया देत? हाँ? जाई? जा। चला, हम धाने के लगवाई, मिलब तोहसे। कटहरवा फरत बा। करे, यह तै का करता है? का भा? खदिया न छीट गया है? बतायत रहे, हमार शरीर पिरात, हम ना तो हर ससुर हरदम शरीर पिरात रहे, काम कैसे होए? देखा तो हम मनई के रहे, मनई के दशा पी के उल्टा रहेन। फिर से कैल मनई। फिर से के का कैले? हाँ? फिर से के का कैले? अब फिर चली 200 रुपये एडवांस दे। अच्छा, चला फिर पी के उल्टा है। चला, मनई के नहीं काम कैल। ससुर एका जानता है, अपन काम अपने करबा तब होए। मनई भरोसे काम होत है। देह पिरियात इनकर। अबे बियाह न गवन इनका देह पिरियात ससुर के।